हमरे लोग के तरफ से आप लोग का सबेरे सबेरे का गुड मॉर्निंग। Good morning. ओ देखो, सब जनी कहत ही गुड मॉर्निंग, ई नाहीं कह पावत ही गुड मॉर्निंग। हे हाई मुनमुनवा कान कहाँ से टपक परा? खाला का हेरत होई अपने। अरे हे जीजी, जल्दी बोलो, 11 बजे राइट टाइम जुगुर छल्ला का पार्ट वाइज वीडियो डारे क है। ओकरे बाद मा 10 बजे, 11 बजे के लगभग मा नौका वीडियो परबे है। भैया लोग, बहिनी लोग, आप लोग का एक जानकारी देखे, 11 बजे के लगभग जुगुर छल्ला बहिनी के पार्ट वाइज वीडियो I और 11 बजे के लगभग आसे पास मा नौके चैनल वाला वीडियो I. बहुत से हमें नवा जे देखत होयो आप सब वीडियो, नवा आदमी हमार, नवा सब्सक्राइबर, ते जाने रहो, RK cartoon video channel नवा खुलि गा है, भाभी के नाम से खुला है और आप लोग सपोर्ट करा जाई। नौके चैनल पर की कमेंट का नाम उतार जात है। एक ठो बहुत बढ़िया खुशखबरी है, हर संडे नौके चैनल पर हमरे लोग का बढ़िया अंताक्षरिया आई और अंताक्षरी में भरी भरी के कमेंट आप लोग करे, जौने से हौसला आए कि हमरे लोग नीक नीक अंताक्षरी वीडियो लाई। कमेंटवा आवे लागत है तो मना कहता और बढ़िया बढ़िया कितना अच्छा अच्छा गाना लइके आई, बड़ा खुशी होइ जात है दिला मा कि नाहीं? हाँ तब का। 11 बजे के लगभग अगले संडे से हमरे लोग का अंताक्षरी का प्रोग्राम RK cartoon video में आवे लागी। आप लोग देखा जाई, खूब भरी भरी के कमेंट लिखा जाई, वहाँ के कमेंट का नाम उतारी जाई वही दिन। हाँ, वही दिन नाम नोट होई कि हमें के के कमेंट करे है। हे भैया, सबेर में सबेर में वीडियो बनावे बैठ जावा जात है, बोलिया ढेर नाई निकरत मुँहा से। हे जीजी, अरे बोलो जल्दी जल्दी नाम, नहीं फिर छूट जाइहैं अपने व्यूअर्स। हाँ हो, सही कहियो। नितिन दुबे भैया जी हैं प्रयागपुर से, कमेंट मा लिखे रहे नौके चैनल पर कि आप लोग हमारा नाम हमेशा भूल जाती हैं। भैया, स्पेशली आपका नाम नोट कर उठा रहा पहले, काहे से कि आप कई बार कमेंट करा गए और नाम नाई नोट कर पावत रहन, एकरे लिए सुआरी। ओ देख रे, सुआरी कहत ही, सॉरी नाई कह पावत ही। हे बहिनी, ढेरे टुक्कत बा हो, एकरे पढ़े लिखे लागत है ढेर आई गए, एको दिन न जाए के ना आए के स्कूले। इतना तो जनबे करित है कि गलत बोलत हिउ। नेहा रिजवी, जिला सिद्धार्थनगर, डुमरियागंज से नौके चैनल पे कमेंट आवत है हमरे खाला बुआ का। अब बहुत जने गुस्साए जाले कि खाला ही तुम्हारी दिखती हैं। देखा तो ही खाला, का कइ लेबो। हे एका बहिनी बगिया दो हो। अरे ई बड़ा चैप्टर है। हे मुनमुनवा, अरे बाबू, एक ठो कमेंट आया रहा बहुत पहले, 3 महीना पहले, कि मुनमुन हमें भी अपनी खाला बना लो। अरे मुनमुनवा बनइबे? अब जे तरसत बाटे ते तरसो, तेका अगले जनम मा खाला बनाइब, 22 ठो खाला नाई बदलब। अरे दादा, बड़ा सख्त निर्देश है। अब अगले जनम मा बनाई तो बनाई, नहीं यह जनम मा तो नहीं बनाई। जाई था हमरे लोग नल्ली खरीद के खाए, टाटा बाय बाय। हे, एक ठो गाना गाई दे तब चल। अंताक्षरिया मा तो हम अइबे करब, आज खड़े होई के बतिया सुन लिहन पूरा। अब तो हम आइब चैनलवा मा। अच्छा जा भाग, जल्दी से नाम बोले दे, हमरे लोग का भी दू दू ठो वीडियो जाए के बा आज दिनम। हो देखो दोनों फुर्र से भगे। अरे परेशान करे रहा था दिना भर मुनमुनवा हम्मे। चलो जीजी बोलो जल्दी। हमार प्यारे प्यारे भैया बहिनी, अब बहुत जने फिर छूटी जाबो, आप लोग टेंशन ना लिया जाए, सबके नाम बोल जाए, जसस नाम आगे आवा करत है, सस कापी पुतारा जात है, ठीक है? अब भैया एक ठो इतने खुशी का बात है कि सपोर्ट में नए चैनल के इतना उतरत हैं सब, इतना उतरत हैं कि दिल गदगद होइ गए, प्रसन्न होइ गए। आप लोग का तहे दिल से, दिल से बहुत बहुत धन्यवाद, बहुत धन्यवाद। इतने ईमानदार आदमी का आप लोग का साथ दिहल गए, आप लोग कब्बो ई नेकी नहीं भूलब। भैया अगर यह सपोर्ट रहा तो बहुत जल्दी आगे बढ़ी जाब हमरे सब। आप लोग का हाथ है, आप लोग से सब कुछ है, बहुत सहारा मिलत है HD भैया का और भाभी का। भाभी का चैनल का बहुत प्यार दिया जाता है, जैसे HD भैया के चैनल का दिया गए। बहुत खुश ही भाभी और खुद कमेंट के रिप्लाई दी हैं आप लोग का। भैया स्टोरिया बनावे में खाली भैया के हाथ नाई रहत, भाभी का रहत है, बहुत मेहनत परत है बेचारों का। घर का काम धाम देखब, ओकरे बाद स्कूल खुल जाए लड़कन के और बढ़िया बढ़िया स्टोरियो बतावत ही। जान लिहल जाए, एक ठो नेकी का काम करत ही और आपो लोग साथ में नेकी का काम करा जात है कि इनके दोनों जने का चैनल सब्सक्राइब करके इनके लोग का आगे बढ़ावा जात है। बहुत दिल से, दिल से आशीर्वाद है आप लोग का। चलो जीजी नाम बोल दियो, हम बोली थे अब की शशि पांडे सुल्तानपुर से, मकसूद अली के आईडी से नाजिया खान लिखे ही पूरी फैमिली वीडियो देखती है। समा परवीन के आईडी से शान अली विंध्याचल मिर्जापुर से, सरफुद्दीन खान सिद्धार्थनगर तुलसियापुर से, बहुत बराबर कमेंट करा ला भैया हमारे, नौके चैनल ओपन के कमेंट खूब आवत है। किरण सिंह के आईडी से निशा सिंह बक्सीपुरा बहराइच से, मेरा नाम नहीं बोला जाता। बहिनी बोलेन, देखो सुनो, बोल दिए है नमवा, जब वीडियो आप देखा जाई तब ना जान पावा जाई। एक दाई दुई दाई बोल उठा है आपका नाम, वीडियो आप बराबर देखें तो आपका पता चल जाए कि नाम बोल गए कि नहीं। सरिता पांडे बलरामपुर से, अताउल रहमान, अताउर रहमान भैया लिखे हैं, मेरा नाम नहीं बोला जाता, हमेशा भूल जाती हैं। भैया बोलेन देखो। बाबा स्वीट्स मिठवल बाजार, आकृति सिंह सिद्धार्थनगर, मम्मी पापा को प्यारा सा एक गाना सुना दीजिए प्लीज, ऐसे कुछ लिखा है ना भैया, सोझे एकदम साफ नाई लिखे रहे। अंताक्षरी का प्रोग्राम आवे वाला है अगले अतवार से, हैं, दिन मा 11 बजे, और जरूर गाना सुन लिया जाई आप हमें, पापा मम्मी के सुनाई दिया जाई। जिकिरा फातिमा बहिन जी लिखे ही, हमारा नाम नहीं लिया जाता है, यही नाते तो आ है कि आप लोग का नाम ना छूटे पावे। अरशद अली हुआलापुर, तालिब नवाबगंज गोंडा से हैं अर्श भाई, शहनाज गोंडा से, मुझे बहुत दुख है, मेरा नाम नहीं लिया जाता है। लीथ भैया ही करती बैठी है। प्राची सिंह जौनपुर से, आदित्य त्रिपाठी गोरखपुर से, गीता गुप्ता के आईडी से, रीता गुप्ता, नामसाई आसाम, अरुणाचल प्रदेश, खुशबू, शिवम, नीलम, अजय, अरविंद गुप्ता, सब इन्हीं के घर का हुआ। संतोष शुक्ला के आईडी से, विष्णु शुक्ला सीतापुर से, विक्रम चौहान के आईडी से, आंसी गांव चित्रखोर जिला बस्ती से, जाह्नवी यादव आजमगढ़ इतरौलिया से, नीतू सिंह पता नाई लिखे ही, अनुज कोरी के आईडी से, अंजलि दिल्ली से, सुनील मिश्रा के आईडी से, राज मिश्रा अयोध्या से, आमिर खान भैया डोम बस्ती गोंडा से, आदित्य चौधरी बस्ती से, महेंद्र चौधरी के आईडी से, चंदन बस्ती से, राजकुमार शर्मा के आईडी से, राजकुमार विश्वकर्मा सिद्धार्थनगर से, गुप्ता जी के आईडी से, पिंकी गुप्ता खेमराजपुर परसरामपुर जिला बस्ती से, नितिन कुमार के आईडी से, गायत्री लखनऊ से, अहमद खान के आईडी से, सकीना खातून ग्राम धनौरा जिला सिद्धार्थनगर। अरविंद द्विवेदी अयोध्या फैजाबाद से हैं, जूही जूही अयोध्या से ही, परफेक्ट गेमर के आईडी से, अंकित कुमार बस्ती, मम्मी मेरी बहुत देखती हैं वीडियो। अच्छा भैया अंकित, गौसुलवारा से, इत्तेफाकगंज अम्बेडकर नगर से, दिव्या चतुर्वेदी सिद्धार्थनगर मोतीपुर से रोज कमेंट आवत है। ऑफिशियल संध्या, संध्या द्विवेदी अमेठी से, विनोद कुमार प्रजापति, मेरा नाम नहीं लिया जाता, आज वरहनवे छुड़ाव कर दिया है भैया, लइ लिहन नाम, जिला बस्ती से हैं ये। समा बानो अप्पी हैं लुम्बनी से, कमेंट करत ही बेहर। नीतू चौधरी बस्ती से, स्तुति शुक्ला का नाम लइ लिहन, जिला पता नाई है। गुड़िया त्रिपाठी बहराइच से, रवि के आईडी से, चंदा बाराबंकी से, अमरेंद्र कुमार बस्ती से, रूबी भट्ट पंडित अम्बेडकर नगर से, रेड 11 के आईडी से, रितेश इकौना श्रावस्ती बलरामपुर से। हे इकौना गाँव वाले, देखो रितेश भैया का नाम लइ लिहन, श्रावस्ती बलरामपुर से हैं ये। विपिन कुमार सुल्तानपुर से, सुल्तानपुर कहित है। विपिन कुमार सुल्तानपुर से, शत्रुघ्न यादव बस्ती नगरा से, मुस्कान अंसारी भिवंडी मुंबई से, पूनम पांडे जालंधर से, सुमन उपाध्याय सिद्धार्थनगर से, शिवम यादव जी हैं, शिवम टांडवा सिद्धार्थनगर से, पूजा सिंह के आईडी से, शिल्पी सिंह सोनावन गांव जिला सुल्तानपुर, सत्या तिवारी भैया, मानवी तिवारी सूरत बेहस्तम से, सत्या तिवारी के आईडी से, मानवी तिवारी सूरत बेहस्तम से। अरे वाह, बड़े दूरे दूरे से कमेंट आवत है। अहमद खान, जैब खान, खुशबू खान, रहमतगंज जिला बस्ती से, राम पुनीत निषाद गांव पोखरनी जिला बस्ती से, सायरा सिफा के आईडी से, रैयान खान रानीपुर बस्ती से, रेनू चौधरी जिला बस्ती शिवा कॉलोनी से, रेनू चौधरी शिवा कॉलोनी से बोलत ही बस्ती जिला से। रंजना अम्बाला से, रुचिका साहू कपिलवस्तु तौलिहवा नेपाल से, निशात रिजवी गांव भटगवां हल्लौर जिला सिद्धार्थनगर, ग्राम भटगवां वाले। देखो निशात रिजवी का नाम हमरे चैनल मा लइ गए। रूबी सिद्ध की आईडी से, रूबी अयोध्या से, साहिना खान खलीलाबाद से, राज मिश्रा के आईडी से, पूजा मिश्रा अयोध्या से, मोहम्मद अशफाक जिला सिद्धार्थनगर, मेरा नाम नहीं लिया जाता, लिहन भैया। अकरम खान भैया हैं हमार अम्बेडकर नगर से, अंकिता श्रीवास्तव अयोध्या से, पूजा कुमारी के आईडी से, पूजा बड़े बन से, सुनीता चौधरी पिपरहिया हर्रैया बस्ती से, आयशा अख्तर बस्ती से, नाइस वीडियो लिखे रही। अजय आर जे त्रिपाठी, मेरा नाम नहीं लिया जाता, मुंबई से हैं, लइ लिहन भैया, लिखे रहे मम्मी बहुत वीडियो देखती हैं। अच्छा भैया, भानु भानु कोरी के आईडी से, भाग्यश्री और सौमित्र हुए, उनके मम्मी कमेंट करइली, नौके चैनल पर कलिया कमेंट करे रही, सौमित्र मेरा ही बेटा है। अच्छा बहिन जी, आप लोग वहूँ कमेंट करें, यहूँ कमेंट करें और दोनों का नाम उतार जाए कॉपी पर। जे बचिहैं शेष लोग सबका नाम लइ जाए। अगर कौनो भूल चूक हुआ नाम लेवे में, कौनो गलती करे हुई तो क्षमा करा जाए। हाँ, अब हमरे लोग का चले दिया जा, बड़ा टाइम होइ गए। नमस्ते।